अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे बोलौतिउ ना, अपने घरे बोलौतिउ ना, गोझिया सोहारी खवौतिउ ना। अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे बोलौतिउ ना। अरे का हो निरहू भइया, राजू नइके कहिया तू आवत है, कहिया चला जात है, कुछ पता ही नाहीं चलत। अरे सुखे भइया, अब का करी, जनते हया, शादी बियाह होए के बाद मा होइ जात है बड़ा झमेला। अरे निरहू भइया, सही कहा, यही के मारा तो हम आपन बियाहवा ही नाहीं करत हई। अरे भाई, तू सबसे बढ़िया हया, हम तब कही थी यइसे रहा सबसे नीक। को निरहू भइया, तब का करे बियाहवा करइ लाग्या? अरे भाई, का कही, ई शादी वादी के चक्कर मा हमहू परइया नाहीं रहन, लेकिन हमरे घरा वाले हैं जवन ना, इनही सब हमका बझाइ दिहिन। हम तब कही थी रंडुआ ही रहे सबसे बढ़िया बा, न कौनो झंझट न कौनो झमेला। अरे निरहू भइया, इतनी नीक भौजाई पाए अहा, नीक नीक बनावत है, नीक नीक खात हा, तब तुहें टेंशन बा। अरे नीक नीक का खात है, जितना खात नाहीं है भाई, उतना निकर ही आवत बा। का होइगा निरहू भइया? अरे भइया, उहै निहा दिब्या, धोबी कुत्ता, न घर कै न घाट कै। न कमाए जाई तो घरे वाले परेशान कइ दिए, और कमाए चला जाई तो मेहरारू परेशान कइ दिए। अबहीं एक्को महीना नाहीं भा रहा गयन बम्बई, और यही महीना में लौट के आवे के परि गवा। पहुँचत देरी नाहीं भय कि फवने फवन, फवने फवन, मारिन एकदम जीव अघुआए दिहिन घरा वाले। घरा वाले की भौजी अकतुआए दिहिन। अरे भाई, वनही वाली तो सगरो परेशानिये बा। हमरे बिना एक्को दिन रहिन नाहीं पउतिन। जौने दिन बम्बई पहुँचन, वही दिन से फोन करे लागिन, अब चले आवा, चले आवा। आखिर मा अवइन का परि गवा। अब भइया, एम बहाना रहा, धाने के बैठुआरी बा, वही के मारा चला आयन। माई दादा से कहि दिहन, धनवा बैठावे के मारा आए हई। अब तो भइया धनवा बैठी गवा, अब कौनो बहाना ना बचा बा रुके के। पहली हमरे अम्मा बाबू और परेशान किहे हैं कि जल्दी जा, कमाए के कुछ पैसा कौड़ी भेजा, कर्जा पाती भरी बियाहे के। और वही सेठ रोज फोन करत बा कि जल्दी आवा, नाहीं दूसरे का रखी लियब, जल्दी आवा, नाहीं दूसरे का रखी लियब। अरे तो निरहू भइया, हमा कौन बहुत भारी दिक्कत बा? चला बम्बई, हमहू चलब अब की तोहरे साथ, हमहू के लियाई चले। अरे भाई, का बताई, सगरो दिक्कतिये दिक्कत बा। मेहररुआ हमार जाइन नाहीं दियत बा। अच्छा, ई बात बा। बियाह नाहीं भा रहा भइया, सबसे भले रहन। जब मन कहत रहा, बैग उठावत रहन, निकल लियत रहन। अब तो भाई एकदम जीव का जरन होइ गए बा। ना जाब तो माई दादा परेशान, और चला जाब तो मेहरारू परेशान। लिया, फिर केहू फोन आइगा। हेलो। अरे निरहू, तुम कंपनी आ रहे हो कि मैं किसी दूसरे को रख लूं? अरे नहीं नहीं साहब, केहू रखा वखा ना, हम आवत है, आज गाड़ी बैठत है। ठीक है, 2-3 दिन के अंदर पहुंच जाओ, नहीं तो दूसरे को रख लूंगा। ठीक बा साहब, ठीक बा, हम पहुँच जाबे। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। का भा हो निरहू भइया, तोरे कंपनिया के सेठ रहे का? हाँ सुखे भाई, सेठ फोन किहे रहे, अब आज हमका जाए के पड़ जाए, नहीं नौकरियो से हाथ धोए बैठब। चला फिर निरहू भइया, अब की हमहू के लेहे चला, धान वान बैठिन गवा बा, और बिजली रहत है मोटर से, हमार माई सिंचाई उचाई ली धान वान, निकर चली, दुई पैसा कमाई लाई। अरे सुखे भाई, कमाई लिया और कमाई के 10-20 लाख के बैंक बैलेंस बनाई लिया, तब शादी बियाह किहा, ना हमरे हाल हुए। हाँ हाँ, ठीक बा निरहू भइया, चला फिर ठीक बा, जा तैयारी कर लिया, बिहान सबेरे ही निकरे के बा। चली मालकिन का समझाई बुझाई पलझाई तिनची, तबे जाए के पाउब। माई, ए माई। का बा भइया, कहाँ रहा? खाया वाया कि नाहीं खाया अबहीं? अरे माई, खाए वाए लिहे हई, ई कहत हई ना, हमरे कंपनिया से फोन आई रहा, सेठ कहत है कि जल्दी आई जा, नहीं तो हम दूसरे का रख लियब कामे पे। तो सोचत है बिहान चला जाई। जा, चले जा भइया, धान वान बैठाइन उठा, कौनो काम हइये नाहीं न घरे, जाबा दुई चार पैसा कमाई लियाबा तो कर्जा पाती दे के छुट्टी हुए। तो माई मलकिनिया से हमरे कहि दे, कपड़ा वपड़ा धोए के परियस कहि दिए, बैग में भर दिए, बिहान सबेरे ही हम निकरब। ठीक बा भइया, अब्बे हम दुल्हनिया से कहि दिए कपड़ा वपड़ा तोहार धई दे, और कुछ बनाए बनाए दे रही हम खाए वाए की ताई, ढोकला वकला। ठीक बा माई, कहि दे उहे सोजिया वाला बिस्कुटवा बनाई दे, और बेसनवा भर के उहे बटिया बनाई दे छान के। ठीक बा भइया, अब्बे जाती बताई दे दुल्हनिया से, तैयारी कइ दे, कुल बनाई दे, ढोकला बनाई दे, बिस्कुट बनाई दे, और सब्जी पूड़ी बनाई दे, आपन खाई लिहा, लेहे जाया। काव कही बहिनी, लड़िकन का आँखी से दूर नाय करे के मन कहत, लेकिन बड़ी मजबूरी बा बहिनी, शादी ब्याह में बड़ी कर्जा होइगा बा, न जइहें कमाए तो कैसे भरा जाए। दुलहिन, ए दुलहिन! का बा अम्मा? ए दुलहिन, भैया के कंपनी से फोन आए रहा, और बिहान उनका जाए के बा, तो उनका कपड़ा लत्ता कुल धोई के, परियस कई के बेगी में धई दिहु, आ थोड़ी सूजी ऊजी अबे मंगाई देबे, बिस्कुट छान दिहु, और बाटी बनाई दिहु बेसन भर के छान के। अब परावरा तूरी लाओ, परावरा के सब्जी बनाई दिहु बढ़िया झूरे, और पूड़ी छानी दिहु, खाई लेइहैं, अपन लेहे जइहैं, सफर में खाई लेइहैं। अच्छा, मने हमसे एक्कौ आखर नाय बताइन कि हम परदेस जात हई, चुप्पे चुप्पे निकल लेवई आए हैं। सुनत अहा कि नाय सुनत अहा हो? नाय नाय, सुनत हई अम्मा, सुनत हई। तो अब जा, जल्दी तैयारी कइ दिया हाली से, सबेरे ही निकलिहैं एकदम। बतावा ले, हमसे नाय बताइन एक्कौ दाईं कि हम परदेस जात हई, आ तैयारी बनाए लिहिन। हमहू देखित कैसे परदेस जात है हमका छोड़ के। हरदम हमका छोड़ के चला जात है अपना कमाए। आ इनके माई हमरे जीव के नरक किहे रहत ही। माई तो माई नहीं है, एक जनी भौजाई है इनके, वही तो बूढ़ा से ज्यादा बढ़ के है। आ एक जनी नंद रानी है, अरे वही तो सबका ही नानी है, सबका कसर निकाल लिया थी न अकेले। अपना चला जइहैं परदेस, आ इनके कुल घरे हमका भुजिहैं यही। अब की तो हमका लइके जइहैं, नाही तो अब जाए न दियब। अरे छोटकी, तैं हियाँ आइके बैठी है, हम तैका खलवा हेरती रहन। जा जल्दी खबवा बनाओ, पुड़िया उड़िया छान, नाहीं देवर जी का लेट होइ जाए, गड़िया छूट जाए। जीजी, हमार मूड़ बहुत जोर पिरात बा, हम खाना वाना बनाई ना पाउब। का रे, तोहन हियाँ काव करत हा? अबहीं समकेरे हुअत बा, जल्दी काहे ना खाना वाना बनावत्या? अब भैया का गड़िया छूटी जाए। अरे अम्मा, वही ताईं तो हमहू इनका बुलावे आए रहन, लेकिन ये कहती हैं हमार मूड़ पिरात बा, हम खाना ही ना बनाए पाउब। चला, नाय तबियत उनका ठीक बा तो रहै दिया, जा तू ही बनाई लिया, सब्जी बनाई लिहु, पूड़ी छानी दिहु, और सूजी का बिस्कुट छानी दिहु थोड़ी का, अब बेसन लाए के धरे है, थोड़ी का बाटी छानी दिहु। और कुछ नाय बचा बा बूढ़ा, उहो बताई दिया, उहो छानी दिया। अरे जा मोटका, पहले जितना बताई है उहे बनाई दिया तू। नहकै हम बलावे आएन भतार काटी का, पहले भले चली गई होई घासी का, पाई जाए छुट्टी। बुढ़िया तो जौने चक्कर में हमें बझाइस, चूल्हा उल्हा हमार वैसे नाय बारे के मन कहत। अरे मूड़ पिरात बा त दवाई खाई तिनची आराम कइ लिया, बैठी का होई दुलहिन? हाँ, आराम करा, जाई हम तैयारी करवाई दी, कपड़ा उपड़ा भर दी भैया के। अबहीं तू यहीं खड़ी है, चल तू ना हाली हाली सब्जी उब्जी काटा, जल्दी बनावा। अरे जात हई बूढ़ा, तू तो और जीव खाई लिहू हमार, है नहीं तो। जा, जा, जा मजा लिया, बहुत चूल्हे से दूर भागा थी। बतावा बहिनी, अबहीं सालो भर नाय भवा हमार बियाह भए, आ इनके सब जनी हरदम हमरे मनसेधू क पठे दइहें कमाए की ताईं। अब की देखी थी कैसे जात है, कि तो हमका लइके जइहें, ना तो हम जाइन ना दियब। चला जब जइहें तब देखा जाए, मौका मिला बा, चली आराम कइ ली तहु लोग। जाए सास पतोह तैयारी करें। अरे भैया, केउ बा हो घरा मा? के हुआ भैया, हम पहचानत नाय है। अरे हम ड्राइवर होई, ड्राइवर, जौन टेम्पुया मंगाए रहा। चला, केका चले के बा? अच्छा अच्छा ड्राइवर साहब, अरे भैया हमहिन का चले के बाटे। हाँ तो चला बैठा जल्दी, अबहीं पुरवा पर से दुई चार जने के लिए के बा। बस भैया 10 मिनट रुका, चलत है तुरंते। हाँ हाँ, तनी जल्दी कहे रहा। माई, ए माई। का बा भैया? ए माई, ड्राइवर आइ गए गाड़ी लइके, जल्दी सामान वामान हमार निकरवाओ, जल्दी हम बैठी जाई। ठीक बा भैया। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, अरे भैया के बेगिया वगिया लइके आवा, गाड़ी आइ गए। लिया अम्मा, ले आएन बेगिया। चला हो निरहू भैया, हमहू तैयार होई के आइ गयन। अरे मोटका, खबा बा धरे है, सब्जिया पुड़िया धरे है कि भुलाई गए? अरे हो देखा, सब्जिया पुड़िया वाला झोरवा तो छोटकू कमरवा में धई देहे है। तो कहाँ बा छोटकी? बलाती ना दुलहिनिया का, कह दे झोरवा लइके आवे जल्दी। छोटका, ए छोटका, अरे वही झोरवा धरे हई, पुड़िया सब्जिया भर के, बिस्कुटवा उस्कुटवा कुल लइके चली आवा। जल्दी आ रे दुलहिनिया, लेट हुअत बाय। का रे मलकिनिया, एक बेगिन तो हम अपन कुल कपड़वा भरी लेहे हई, एक बैग और का करे दियत है? अब की केतना कपड़ा दइ दियत है हमका लइ जाए के ताईं? 5-6 साल ना आवे देवैया है का? हाँ, अब जात हा तो कुछ दिन कमाया का, दौड़ दौड़ी अउबा। अरे मोरी माई हो, कहाँ हमार पतोहिया एक्को महीने के ताईं नाई जाए दियत रही हमरे बेटउआ का, कहाँ 6 साल की ताईं पठावती बिया। इतना जल्दी एका अकिलिया कैसे खुलि गए? 6 साल ही नाय, खाली 2 साल हमार बेटौना रुक जाए अगर सहरवा में, तो यह जानी लिया जितनी कर्जा पाती बा सब निपटी जाए। अब सब जने खड़ा का बा, चला समनवा धरा गाड़िया में भाई, हमहू के लेट होत बा। हाँ हाँ ड्राइवर, चला चला गाड़िया में बैठा, हम समनवा धरावत है, चला। हे मालकिन, एक बैग कपड़ा हम लइ जात है, इतना बहुत बा, और ना रहे तो हम हुआँ खरीद लेबै ना, आ एका लइ जा धई दिया। चला भौजी, बैगिया धरा गाड़िया में। लाओ मालकिन, तू है झोरवा दइ दिया खाना वाला बस, अब बेगिया यहीं धइ दिया। जा दुलहिन, बेगिया धइ आवा, वैसे एक लोटा ढेरकावन बनाए आयु। काहे के बेगिया धइ दी? का बिना कपड़वै लेहे हम जाबै? कहाँ तै जात है रे पतोहिया? जहाँ तोहार बेटउआ जात बा बूढ़ा, वहीं हमहू जात हई। अरे अम्मा, ई काव कहत बा छोटकी? काव अम्मा अम्मा करती है? जवन सुनी उहै कहत हई। हमहू जात हई अपने मनसेधू के साथे बम्बई। कहो छोटका, एतनी हमार उमर होइ गए, पाँच पाँच छह छह लड़िका के महतारी होइ गएन, अब अबहीं कहियो हम बम्बई के मुँह नाय देखे हई। अब तुहका आए अबहीं छवा महीना नाय भवा, तू बम्बई चली हयू। हाँ, त जब बड़कऊ घरही रहत है त का करे बम्बई तू जाबो? कहूँ जाबो करत है त टिकबे नाय करते, दुइये चार महीना में भाग आवत है बड़कऊ, त का तू जाबो बम्बई? अच्छा मानत हई, ठीक बा तोहार बतिया, लेकिन तू चली जाबू त खबो अबो के बनाए? ई बतावा, हम गोरू बछरू देखब, घास पाती लाउब कि चलब खाना बनाउब? पगला ना दुलहिन, हमरे खानदान मा ई नाय चला बा कि पतोह चले बम्बई टहरे। नाय चला बा त चली जाए बूढ़ा। चुपाई मार के बेगिया ओगिया लइ जा घरन धरा, हमसे ज्यादा जबरदस्ती ना देखाई, अबहीं जनतू नाय हमका। हाँ त हमहू के नीक के नाय अबहीं जनतू बूढ़ा, लेकिन आज जानी जाबू। मने तू जिद पे उतारू होइ गए हो, अपने मन के भय है तू चली जाबू ऐसे। केस अपने मन के भय, सब जनी त हयू, देखती नाय हयू जात हई। अरे मालकिन, काहे परेशान हऊ? अब हुआँ जाए के बाद जानती है, खर्चा बहुत होइ जात है, रूम का भाड़ा, खाना, खुराकी, आखिर दूनो परानी वहीं रहब तो कई रुपया हमार बचे। बचे और चाहे ना बचे, लेकिन हमहू बम्बई चलब, अकेले तुहे जाए दियब ना। अरे हमरी मैया हो मैया, ये तो एकदम से ठनुआ ठानी लिहे हैं। कहो छोटका, तुहे एतना ना जनात बा? धान के बैठवारी चलत ही ब्याय, ओही में हम चलब धान बैठाउब, बियरन उखारब, खेत निराउब, कि खाना पीना बनाउब, कि गोरू बछरू देखब? सुना जीजी, जेतने मनई घर मा रहत है, ओतने टहली नाय होत। अब हम चली जात हई, तब बिट्टी से कह दियो खाना पीना बनइहै, और तू करियो बाहरे का टहली। हमहू जात हई बम्बई त बैठी ना रहब, कौनो कंपनी ज्वाइन कइ लेब, 10,000 8,000 कमाबे करब। अरे हमरी माई हो माई, अब मनसेधुन के कमाई से नाय पोट धरत बा, अब हमरे घर का मेहरारू कमइहै। का माई और दादा करती है बूढ़ा, अब जमाना बदलि गवा बा। हाँ, पढ़े लिखे है, कौनो अनपढ़ ही नाय है, कहूँ भी काम कइ लेबे त 10, 12, 15 हजार कमाई लेब। चुपाई मार के बिया घरे धरा और यहीं घरे रहा, बम्बई उम्बई ना लेके चलब हम तुहका। अरे भैया, बम्बई लइके जाया ना, भूले में मेहरारू का। नाय वहीं कौनो पटरिया के लइके चली जाए और तू ऐसे ताक के रह जाबा। हे जीजी हे, बड़ी हुआ त बड़ी खान रहा, जानी कि नाय? एतनी गई गुजरी नाय है जानू, जेतना तू सोचती है। अरे नाय है गई गुजरी त है जाबू, हाँ, जाए के बाद तोहरा मना बदली जाए। जे अपना जैसे रहत है वैसे दूसरे के सोचत है, हाँ, तोरी खान हम नाय है जानियो। भैया, तू सब जने पहिले डिसाइड कइ लिया केका जाए के बा, केका नाय जाए के बा, तब वही लागे हमका बलाया। चार मनई क और हम साई लइ ले हई, वही सब कब से फोन करत हैं। अरे रह जाते राजू, तू तो और मारक तू आए हया, हाँ नाही तो। अरे त का करी भैया, तोहरे घर का मसला ही ना हल होए 12 बजे ले, तहीं 12 बजे ले हम खड़ा रहब, अबे टरेनियो छूट जाई। देख मलकिनिया, ज्यादा जिद ना कर, अब बैग वैग घर मा धर, जात हई हम पहुँचते फोन करब, अब हर महीना तोरी ताईं 500 रुपया भेज दिया। अब भाई हमका जाए दिया अकेले, जाई साल दुई साल मा कुल कर्जा वर्जा पाटि दी, तब वही लागे मन कहे त लइके चलब तुहूँ घुमाए टहराए लाउब। नाहीं, हम अब्बे चलब तब अब्बे चलब, हम बाद वादी मना जब हम अब्बे चलब। अरे का एक लगहिन जिद बांध ले हयू, मेहरारू हुआ मेहरारू के पूछ। देखा जीजी, हमरे बीच में तू बोला ना आज, आज हम जाब त जाब। ए भैया, चलत है कि नाय? 9 बजे वाली है, नाय हम जाई। अरे रुक जा यार, 5 मिनट, तुहूँ एकदम जीव खाए ले हया। भैया तू जा बैठा गाड़ी में, आ इनका अब्बे हमरे सब रोकी थी कौनो खान। हाँ लिया देवर जी लिया, लिया बेगिया मुड़वा धरा लइके जा। चल ठीक बा माई, अब जात हई हम, और ओका समझाए बुझाए दी। हाँ हाँ ठीक बा भैया तू जा। अरे देवर जी तू जा नी धर के, तू चिंता ना करा, हम हई। देखी त हमरे रहे कैसे चली जात हई। चला भाई सुखे चली हाली से, निकल ली हियाँ से, ना झमेला बा जान लिया। का थई जीजी, हट जा हमरे आगे से, बताइ दिया थई, हाँ, हम रुकब ना, हमहू जाबे इनके साथे, हाँ। कहाँ जाबू? बम्बई जाती हैं, बम्बई बड़ी जाए वाली हैं, जा देखी कैसे जात हो। हाँ भौजी, आवे ना दिहु, हमरे सबका जाए दिहु, तब एका छोड़ी हियाँ से। अरे देवर जी, तू निधर के जा, गाड़ी में बैठा आराम से जा, इनका तो हम देख लिया। वाह, चला गए। का भाई, हट जा बड़की जीजी, ना बे हम गरियाए देबे का जान लिहू। अरे, बड़ी गरियाए वाली है, ना गरियाए देबू? तू गरियाए देबू त का हमरे मुँह ना देहे हैं भगवान? का थई हट जा जीजी, ना छोटे बड़े के लिहाज अब्बे ना करबे का जान लिहू। जब दे बद दबे गरियाउब। गरिया गरियावत ही त, हाँ? गरिया, मोटका भैंसिया हथिया हमका जाए दिया, हाँ। आही रे मोरी मैया, भतार काटो, का तोहरे भतार का कमाई खात हई हम, हमार मोटाई निहरबू तू, हाँ? अबहीं त हमार मनसेधू खुदे कमात बाटे खेती बारी में। काहे ना हमका जाए देती है तब, हाँ? ना जाए देबू त ऐसे गरियाउब। अरे रुका रहा, हमहू आवत हई, हमहू के लेहे चला, हम ना रहबै हियाँ अकेले। अरे मोटकी गई रे गई, अरे पकड़ जल्दी पकड़, ना भाग जाए। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, हाँ, पकड़त हई, पकड़त हई। कैसे ये जइहैं? रुक जा रे छोटकी, रुक जा, कहत हई, रुक जा। कहत हई बड़की जीजी, अपन भलमनसी चाहे त हमरे पीछे आए, उन्हें बताए देत हई, हाँ। हम कह दिहन हम बम्बई जाब त जाब। रह जा भतार काटो, पहुँचाए दिहन तुमका बम्बई। लिया, पकड़ लिहन टंगरी। अब बतावा, अब कैसे जाबू बम्बई? अरे राम हो, अरे मैया हो, अरे बड़की जीजी छोड़ दिया, हमार गोड़वा छोड़ दिया। हमका जाए दिया बम्बई, अरे बड़की जीजी जाए दिया। अरे हाँ, काहे ना तुमका बम्बई जाए दिया? चला हुआँ तू बम्बई में मजे से घूमा टहरा, अब हम चली केचुआ काटी खेते में। हुआँ से जर मर के आई तो चली मांजी सैती खाना बनाई। चुपाई मार के यहीं रहा, मनसेधुन का जाए दिया कमाए बहिरे। ए छोटका, बड़की सही कहत बिया, मनसेधु बहिरे कमाए और मेहरारू घर में रहे, वही में परिवार का मान सम्मान बा। रुकी रहा बुढ़ंचा, मान सम्मान बनाई थी तोहार नीक के हम। ये मोटका जौन है ना, ये मोटका भैंसिया जौन है, हमें बम्बई ना जाए दी ना, अब इनके हम मजा निखारी थी। आय रे मोरी मैया, हमार छोटकी चटाई गए। का करी छोटकी, जानबूझ के हम थोड़ा गिरायन है, तू मनती ना रही तो हमें जबरदस्ती टेंगरिया पकड़े के पड़ गवा। अच्छा आओ चल, चल हरदी गरमा के लगाई दिए भाई, ठीक हो जाए। नहीं तू रह दिया हमरे हरदी माठा लगावे का, हम लगाई दिए भाई। चला अम्मा, चटान त चटान, कम से कम रुकी तो गए। अरे बहुत सही किहू बड़की दुलहिन, जौन एका जाए ना दिहू, बहुत चापटर देखात बिया। चली जाए परदेसवा त हमरे बेटवा कुल कमइया बटुअर बटुअर धई ले, त कर्जा पाती भरे ना जाए। अरे अम्मा, कर्जा पाती त बियर हम जाए, खबवा के बनावत अगर चली जात त? अच्छा ठीक बा, ज्यादा खुशहाली ना मनावा, जा देखा चोटाई गए बाटे, ओकरे हरदी वर्दी लगाई दिया। हाँ हाँ अम्मा, जात है, नौरामेंट धरे है जाए, पहले ओका लगाई दी, तब हरदी पीस के लगाई। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। सास के लइहा हरावा, ननद के लइहा टिकावा। सास के लइहा हरावा, ननद के लइहा टिकावा। हमरो खातिर लइ अइहा झुलनिया चटकार मोर बलमुआ। हमरो खातिर लइ अउत्या झुलनिया मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। का बताई बहिनी, बरसात के दिन के मुरई के साग हमका बहुत नीक लागत है। एक कोहा बोए रहन बहिनी, बड़ी नीक नीक मुरई भई बा। उखाड़ के लाए है, चलत है कह दिया छोटकी से धोए के खूब बढ़िया बनावा स्टैंडर्ड मुरई के साग। दाल भात सब्जी रोटी तो बनाएन होए, अब चली कह दी थोड़ी सागवा हमारी ताई बनाई दिए। अरे हमरे दुआरवा त केहू देखात है नाई ना, कहाँ गई बूढ़ा हमरे? बिट्टी ना देखाती है। बिट्टी, ए बिट्टी। अच्छा ठीक बा, फोनवा धरा, हमार भौजी आइ गए हैं खेते से, बाद में फोन करब। हाँ हाँ ठीक बा, टाटा बाय बाय। बिट्टी, ए बिट्टी। का वा भौजी, चिल्लाती है कब्बे से? यही पछवा बैठ के पढ़ाई करत हई, तू देखती ना है। अरे बिट्टी, अबहीं तो हम यही कहीं आवत हई, हमें ना देखानी हो। अरे घामे मा से आवत यहाँ, वही के मारे हमरे जान चौन्हराए गए है, तो ऐसे ना देखात बा। कब्बे से हम यही बैठ के ऑनलाइन पढ़ाई करत हई, इनका देखाते नहीं ना। अरे नाही बिट्टी, सही में हम नहीं तुमका देखेन है। वो एक झुआक में आई हूँ ना, घामे मा से, वही के मारे तुम्हें ना देखानन भौजी। तो कहो बिट्टी, खाई वाई, खाना वाना बनी गा कि ना भाई? का बने बा आज छोटकी? अब का जानी का बनाए है, हम ये पढ़त है कि मैं देखत है का बनावती है का नहीं। चला चाहे जौन बनाए हुए सगवा तनका बनाओ इनके पारे। एक बात त बा बहिनी, इतनी नीक देवरानी पाए है कि दिन भर में चाहे जाए दाएं चाहे जौन बनावे कही तुरंत बनावत है, इनकार नाय करत। साग हमार बहुत जोर आज खाए के मन कहत बा बहिनी, ऐसा लागत बा कि सगवा ना खाए पाउब त हमार जियरा निखरी जाए। हाँ? चलत है अपने देवरानी के दई के सगवा आज बनवाउब जरूर। अरे माई हो माई, हियाँ तो केहू हइये नाई ना। आ ई तब अबहीं रतिये वाला बर्तनवा नाई मांजा धोवा बाय। मने छोटकी गई कहाँ बहिनी? ना वही बर्तन मांजे बा, ना झाड़ू लगाए बा, आ खाना बनावे त बतिये छोड़ दिया। जाई देखी त कहूँ अलर के सोवत त नाई ना। अम्मा, हे अम्मा! का बा बड़की दुलहिन, खाना वाना बनि गा? अरे खाना ना पीना बनि गा अम्मा, छोटकी के तो कहूँ पता ही नाहीं ना। और ना अबहीं बर्तन मांजा बा, ना झाड़ू लाग बा, ना चौका लाग बा। ए जा देख ओकरे कोठरिया मा, जा देख बाई कि नाहीं, ना कहूँ चली गई हुए। हाँ अम्मा, जाई देखी त। अरे मोरी माई हो, कहाँ चली गई छोटकी पतोहिया हमार? अरे अम्मा, छोटकी त अपने कमरवा में नाहीं ना। हाँ, ई का कहत है रे बड़की? ठीक से देखे है, कहूँ पलंगवा के तरा न बैठी हुए, अलमरिया उलमरिया में नहल के बैठी हुए। अरे अम्मा, नींद भर का गेदहरा नाहीं है कि पलंगवा के तरा लुकाई जइहैं, अलमरिया में बैठी जइहैं। वैसे हम अलमरिया उलमरिया खोल के देखेन, बेडा वेडा उल्ट के कुल देख लिहन, कहूँ नाहीं ना। को बड़की जिज्जी, देवरवा कलिहे गा, आजे देवरनिया के पठाई दिहू। खरे ललकी, हमरे देवरनिया के देखे है? आय हमही का, पूरा गउँवा देखिस, बुलेट पे बैठ के जाती बाटे धर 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 करत। आई रे मोरी मैया हो, अरे हे अम्मा, अब का हुए? अरे हमरी मैया हो, कौनो के लइके भाग गई का? ओहो अम्मा, तोहरे सबसे बताए के नाहीं गई ही का? अरे बहिनी, कुछ नाहीं बताए बा हमरे सबसे, का जानी कौने के साथे चली गई। अरे अम्मा, सही कहत यहा, हमहू के लागत बा केहू के लइके भाग गए। अरे अम्मा, आजकल के मेहरारू जौन है ना, बिना मनसेधुन का रहे नैहर में टिकी नाहीं पउतिन। वो अपने सबका जमाना और रहा कि मनसेधु 5-5, 6-6 साल शहर में रहे, अब अपने सब निवाहि लेती रहन। की जान अपने भैया के बलवाई ले हुए और चली गई हुए बिना पूछे ऊछे। अरे नाही चटकीला जिज्जी, एक दिन उनके भैया आए रहे, हम देखे रहे उनके भैया का, उनके भैया का हम खूब नीक के चीन्ही थी, ये सुनाए रहे उनके भैया। ई कौनो दूसर लवंडा रहा। अरे अम्मा, बहुत बढ़िया लवंडा रहा, हिप्पी उप्पी कटाए रहा, चश्मा उश्मा लगाए रहा। हमें लागत लइ गा तोहरे पतोहिया का भगाए के। अरे माई हो, अरे बापा हो, अरे दादा हो, भतार काटी चली गई नकिया कटाए के। हाँ, त भैया के सथवा जाती रही बम्बई, त काहे नाहीं जाए दिही हो? अब भोगा, पठाई देहे होतू, ओनहु घूम टहरी आए होतिन। हाँ, हाँ, तू तो कहबे करबू पठाई देहे होई। बाकी जेरे के जरनिया त हमरे होए, अपना बैठी रहबू मोबाइल ला लइके, कहूँ खेते मा, कहूँ बगिया मा, कहूँ दुआरे। लेकिन बहिनी, हम तो ई कहत हई कि हम अपने देवरवा क कवन जवाब दियब। गजब भतार काटी छोड़ के भाग गए। का भई अम्मा, कौनो झगड़ा वगैरह भई रही का तोहरे सब जनी में? अरे नाही बहिनी, झगड़ा वगैरह कुछ नाही भई रही। अरे तब काहे चली गई? वस तो बड़ी सीधी साधी देखाती रही। अरे बहिनी, जनतू नाय, ये जितना सीधा साधा देखात है, उतना जहर का कुआवा रहत है। अरे बहिनी, वो खाली देखाइन में सीधी देखात है, अंदरवा से पूरा नागिन बा नागिन। चली गई भतार काटी हमरे बेटउआ के छोड़ के। हे अम्मा, कौनो न कौनो कमी जरूरे रही तोहरे सब में, तबे उ गए, नहीं जाती ना। ना कुछ न कुछ तो जरूरे भवा हुए, टुन्न फुन्न, तबे तो चली गए। अरे बहिनी, टुन्न फुन्न कुछ नाई भवा। कलिया हमरे देवर जात रहे बम्बई, वही ताई जिद्दियान रही, कहत रही हमहू बम्बई जाब, हम अकेले ना रहब हियाँ। भल भल मिनहा करी बहिनी, मनबे न करे, बेगिया लइके निकरी आई रही, सड़किया पर ले चली गई रही। सड़किया पर ले चली गई रही बहिनी, जवन नाटक मचाए रही, बेगिए न छोड़े, जाई नाई देती रही। कैसे कैसे ढकेल वकेल के हमरे दूनो मिला लइके आयन घरे। अरे जब जाती रही तो जाए देहे होती, अपने मनसेधू सथवा जाती रही, का हियाँ के दूसरे साथे जाती रही। अरे बहिनी, मेहरारू लइके जइहें कमाए तो कई रुपया बचे, का कर्जा पाती छोड़इहें। देखत यह आजकल इतना महंगाई बाटे, ब्याहे में इतना कर्जा भवा, सब वही भराइन का बा। अरे अम्मा, उ आजकल के बिटिये नाई समझतिन। पठाई दे होतू, एक दुइ महीना घूम टहल लेहे हुआ त अपन चली आवत, ओहू मनसा पूर होई जात। अब इहे तवा, तू सब जनी जिद बांधे रही, वो जिद बांधे रही, आखिर में भाग गए। हाँ, चटकीला बहिनी सही कही, यही ले भले चली गई हुआ तो भला बा, लेकिन ई नकिया कटाई चली गई, भला नाई ना। तू ही मिनहा करती रहू मटका, हमहू कहत रहन जाए दिया चली जाए, घूम टहरी आवे। अरे मोरी मैया हो, बूढ़ा के देखा, कुल गलती हमरे ऊपर छोड़ देती हैं। पूरे ना जाए देत रही तो के हमका कहती हैं, हाँ? अरे मोरी माई हो, इतनी रुपया खर्चा कई के बियाह किहन बेटवा के, वो भाग गए। अब हम कवन जवाब दियब अपने बेटवा का? हाँ?